उनका उछिन्नी गाड़ू गए एक महीना होइगा, लेकिन कहियो नाई कहिन कि लावा फोन लगाए के बतियाई ली, हाल चाल ले ली। उनके कौनो फिकिर हइये ना, का बतिलइहे? लावा हमही लगाए के बतलाई ली। हेलो। हेलो, हाँ, का हो? का हुआ? एकदम सबेरे मार टुनटुनाई दिया थी। अबहीं सोवत ही, रखा, बाद में फोन करियो। अरे उछिन्नी गाड़ू, तुमका गए एक महीना होइगा, हम फोन ना लगाई तो तू फोनवा ना बतला। देखते है घरे पैसा केतनी जरूरत बा, वही के मारा दिन रात एक कइके हम नाइट साइट ड्यूटी करत हई। उछिन्नी गाड़ू, कमात कमात तोहार उमर बीती जाए और हमार शौक ना पूर होए जिंदगी में। हमारा मन कहत है कि नई नई साड़ी पहिरी, नवा नवा गहना पहिरी, एक्को हमरे मेकअप ना आए ना। बतावा जैसे हम मांगे जाई। अरे मालकिन, का करबू मेकअप कई के? तू तो बिना मेकअप के केतनी नीक लागत। अच्छा दादा, हमरे मस्का ना लगावा, एका बताई दिया थई। ये महीना में पैसा भेज दिया हमरे खाता पे बस, और हम ना जानी। अच्छा चल ठीक बा, अगले महीना में 1000 रुपया भेज दिया। अगले महीना ना, यही महीना में भेजा। 1000 नहीं, 5000 भेजा। अरे भगवान, अबहीं आवत देरी नाई भाई, 5000 रुपया तुमका भेज दी। अच्छा चल ठीक बा, कैसे कैसे जुगाड़ करके हम भेज दिया बस। अगले फगले महीने में नहीं, ई महीना पूर हुए वाला बा, 2-3 दिन बचा बा, आ ई महीने के लास्ट में भेज दिहा पैसा। अच्छा चल ठीक बा, धर फोनवा, भेज दिया बस। हाँ, फोन धरा था, भेज दिहा पैसा। उछिन्नी गाड़ू, कहा तहाँ एक महीना बाद पैसा भेजब, जीव बिवाई दिया थे एकदम। हे छोटकी हे। का वाय? अरे छोटका हरदम मोबाइलिया में बिजी रहा थू, चला तिनची काम वाम कराई लिया। अकेले हमही केतना काम करी? काव काम कराई ली? तू का हम नौकरानी देखात है का? चली काम कराई। अच्छा, एकरे मतलब घर में जे काम करत है, उ नौकरानी होई जात है। बहाना मारे काम ना चले, चल के टहल करावा। हियाँ हमार दिमाग ना खा जीजी, जा हम टहल वहल करब ना। टहल ही ना करबू, ई बतावा केतना हम अकेले करी? खाई बइया तब आई जात हूँ, खाई लिया तू एक एक थरिया भर के, आ टहल न करबू? हे लखा जीजी, तू हमार माई बने कोशिश ना किया करा, बताई दिया थई। कहाँ तू और कहाँ हम? अरे माई रे माई, कहाँ ये, कहाँ हम? एकरे माने हम गरीब है, तू बड़ी अमीर है। हाँ, और का है तो है ये। हमार बाप 10 लाख दहेज दे रहा, तोहार बाप का दे रहा? चाहे बड़ मनई हुआ, चाहे छोट मनई हुआ, चाहे दहेज लेके आए हुआ, हमसे छोटी हुआ तो छोट होई के रहा, ज्यादा बड़ी बने कोशिश ना की हो, बताई दिया थई। हम तुमसे बड़ी है, कम से कम एक तो लिहाज करा करा। बड़ी है तो बड़ी रहा वही वरिया, हमार माई बने कोशिश ना करा। हाँ, तू जेठानी हुआ तो हमहू देवरानी हुई। हाँ, मने तू कुछ करबू ना, टहली ना करबू, तू देवरानी हुआ तो। हाँ, ना करब, कुछ ना करब, जा तोहरे गर्जी हुए करा। बैठे बैठे खाबू? हाँ, खाब तो हइये, का खाबे न करब? खायो बैठ के, बनाई दिया तुहे चार थरिया खाई लियो। आवे दिया आज अम्मा का, आज अम्मा से बताई थी। हाँ, जा, जा, बताई दी, उनका बुढ़ंचा हम डराई थी नहीं। हाँ? चला, जैसे तोहार मुराही बा ना, अब तुहे खाना ना दियब हम। तू का खाना ना देबू? बने धरे रहबू, जाके निकाल के खाई लियब। और ज्यादा बोलबू ना तो झटवा उखाड़ के मारबो करब वही, हाँ। और देखा इनके भतार काटो के, छोट होई के हमका मारे धमकी देती हैं। आवे दिया बूढ़ा का यार, तोहार सारी बात कहीं बताई थी। हाँ, हाँ, जा बताई दी, जा, हम डराई थी ना बुढ़ंचा से। बतावा, किंचो डरी नाई ना तोहरे अंदर। हाँ, हाँ, जा, हमरे अंदर डरी नाई ना, जा। के का डराई, काहे डराई? खाई अपने भतार के कमाई, डराई दूसरे का। जाके अपन काम करा, ज्यादा हमरे मुँहे लागा ना, बताई दिया थई। भतार काटो नाही तो या ना खाई दिया खा, छोट होई के हमरे ऊपर चढ़ी जाती हैं। चला भाई बनाओ। चली बहिनी गोरुन का चारा ले आई तिनची, दुई जनी हई, वे सब घर ही मा से ना छुट्टी पौती त का चारा पानी लई है। दुलहिन, ए दुलहिन, बड़की दुलहिन। का आय अम्मा? काव करती रहू दुलहिन? काव करत हई अम्मा? जात रहन खाना बनावे। छोटका से कहन कि चला कुछ कराई लिया किचनवा मा, तो कहती है कि हम कुछ ना कराउब, जाए के तुहे गर्जी हुए तू करा। काम करावे कहन तो हमसे बाजत रही न अम्मा। अरे हे बड़की दुलहिन, तू बड़ी बड़कवा है, अबहीं उ नई नई आए बाटे, तिनची उल्टा सीधा बोलिन दिया तो सही लिया करा, बर्दाश्त कई लिया करा। आ तू बड़ी बड़कवा है, तू ही कुछ दिन कमवा कई लेबू त काव होई जाए। रहई दिया, वका कुछ कहबई ना करा, तू ही कई लिया करा। अगर कुछ उल्टा सीधा बोली दिया करा त मन पई ना लावा करा। जवन चीज ना आवे वकरे वका सिखाई दिया करा। अरे अम्मा, हमका कुछ नाई बोलन है, वो अपने जवन पावत रही तवन कहती रही। आ तू कहती है हम सिखाई दिया वका। अरे जवन हम नाई जानी तू हऊ सीख के बैठी बा, का वका सिखाई दिया? हाँ? हमसे बाल भाई बाजत ही रही अम्मा, हमरे गुस्से लागत ही रही, लेकिन हम कुछ कहन नाई है, हम कहन अब्बा अम्मा इहे तो बताओ। अरे चला छोड़ा हटावा दुलहिन, मन पे न लावा करा। और तू बड़ी बड़कवा है, घरहू कई लिया करा, बहरहू कई लिया करा, हाँ, कई डरावा करा सब काम, वका आशा ना लखा करा। अच्छा सुना, जा दई हम हरियरा लावे, और तू अपन घर दुआर देखियो। ठीक बा अम्मा, जा। देखत ही देखत कुल सरसों फुलाए गए, लेकिन हमरे घर का मेहरारू कहियो आई नाई कि सरसों उखारी लई जाए। चली हेर हेर दुई चार मोखा हरियरा उखारी ली तो लइके भाग चली। ई, का जानी के का फोन आए का बा। हेलो, हाँ भैया, और हाल चाल बढ़िया बा? हाँ भले हई माई, हम ई कहत रहन न माई कि हम तोरे खतवा में 5000 रुपया लगाए हई। अच्छा, अच्छा। त माई पैसवा भेज दे हई, तहिका जहाँ काम लागे आपन कइ लिहे, और हमरे मेहररुआ कुछ दइ देहे जवन मांगे। अरे भैया, काहे ना मेहररुआ खर्चा दियब तोहरे? आखिर कमाए तहा तू, कमाए कमाए भेजा तहा तो तोहरे मेहररुआ जवन जवन ना रहे कुल हम लाए दियब, तू परेशान जिन हुआ। जवन जवन ओकरे जरूरत रहे जब उ हमसे कहे तो हम लाए दियब, काहे ना भैया? का जानी का अम्मा, उनका लिपस्टिक, पाउडर, क्रीम, इहे कुल घटा बाटे, आपन उहे कुल लाए दे पूछ के। ठीक बा भैया, तू परेशान ना हुआ, हम लाए देबै। अब भैया, ये सब जनी हर बाजारी का चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, इहो कुल मंगावत हिन, उहो कुल लाए लाए दी थी। अरे माई, पिज्जा सिज्जा, ई सब चाउमीन साउमीन ज्यादा ना खवावा कर, नहीं किडनी सिडनी सब, लीवर सीवर खराब होइ जाए। अच्छा, अच्छा, ठीक बा भैया, ना खवाउब फिर। यही के मारे हमहू कही थी भैया कि दाल, चाउर, सब्जी, भात, रोटी, यह कुल नीक नीक बने बने खावा करा। लेकिन जनते नाय, आजकल के मेहरारून का घर का खाना नाय नीक लागत। बस उहे चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, निपुआ, झटुअर, यह कुल भावत है। चला ठीक बा भैया, धरा फोन, आपन काम देखा, और तिनची खाए पिए का ख्याल कइहा। अच्छे से खाया पिया, अच्छे से रहा, अच्छे से कमाया। चल ठीक बा अम्मा, प्रणाम, रखत हई। हाँ भैया, धरा, खुश रहा। एतना हरियरा उखाड़ लिहन, अब लइके चली काट पीट के नेसुहा में भूसा उसा मिला के दे दे, इहे खाए ले भैंसिया। अरे मोरी माई रे माई, एतना घाम होई गवा बा कि कुछ कहे का नाय। अबहिन लागत बा जैसे जेठ बैसाख चले लाग। दुलहिन, ए बड़की दुलहिन! का भई अम्मा, आए गए घसिया लइके? हाँ दुलहिन, घसिया लइके आए गए। और एक लोटा पानी ले आवा हमरी ताईं। आ देखा, घास ले आए है काट के, ले जाके नेसुहा में बाली डावा, अब भूसा मिलाए के भैंसी के दे दिया खाए। अच्छा हे दुलहिनिया, पानी वानी लावे के रहाई दे, हम जात हई बाजारे तिनची, अब लौट के आउब तो लगे खाना वाना खाब। अरे अम्मा, रह जा, ले आई तिनची गुड़ खाए के पानी पी लिया, तब जा। अरे नाही, रहाई दे, जात हई बजरिया में, बे काठू गोझिया वझिया खाए के पानी पी लिया। हाँ? अरे अम्मा, खा लिया तू, इतनी जून होई गए बहिनी, कुछ खाए हइये ना हो, भुखा जाबू बजरिया से लौटत लौटत। अरे नाही रे दुलहिनिया, भूख ही नाई लागी बाटे, खेतवा जाती रहन है तो चटकीला कचालू बनावती रही ही, तो बलाए लिहिन ही एक प्लेट खाए के तब गयन है, भूख भूख ही नाई ना। जा तू सब जनी खाई लिया, अबे हम लौट के आउब तो खाब। अच्छा ठीक बा अम्मा, फिर जा। चला अम्मा, घास लाई दे हैं, ले जाई नेसुहा में बाली दी और भूसा उसा मिला के दे दी भैंसिया खाए। देखत हया बहिनी, घरहू के मजा ना सही तना करी, खनवो बनाई और ऊपर से कोयरो पाती हमहिन करी। उखरी परही यस देवरान केहू के ना मिले। यस देवरान ना मिलई, यस देवरान ना मिलई, कि चाहे रहई अकेले, लेकिन यस देवरान ना मिलई। कि दुश्मन मिलई भी नउखई, लेकिन मतलबी यार ना मिलई। यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई। हो चाहे रहई अकेले, लेकिन चपरही देवरान ना मिलई। आज चार दिन होइगा, उछिन्नी गाड़ू अबहीं पैसा लगाइन नाय। देखी त काव करत है। Hello, hello. अरे का बा मालकिन, बड़े सवेरे सवेरे फोन कइ दी? ई बतावा उछिन्नी गाड़ू, आज चार दिन होइगा, कहा कि अब्बे बिहाने हम लगाए दिया था पैसवा, अबहीं तक पैसवा काहे नाय लगाए? अरे मालकिन, इतना गुस्सा ना, पैसा हम लगाए दे है, अम्मा खाता चला गवा बा। का कहे? अम्मा खाते भेजे है? का करे बूढ़ा खाता भेजे लागे, हमरे खाता पे ना भेज पाया है? अरे अब अम्मा खाता भेजे है, तुहे जवन काम लागे तवन तू बताए दिहु, अम्मा लाए के दे दई है, काहे परेशान है? उछिन्नी गाड़ू नाही तब अपने माई खाता पैसा भेजे हैं। अब चली इनके माई से हम कुल चीज बताई कि हमें ई चाही, हमें ऊ चाही, तब इनके माई हमका देई हैं। हमरे खाता पे ना पैसा भेजी पाई। बतावा, काल्हे से पैसा भेजे हैं, आ ये बुढ़ंचा हमका अबहीं तक दिही नाय, न पैसे दिही, न कुछ पूछबे किही कि का तुहे चाही, का नाय चाही। चला भाई, यही लागे बुढ़ंचा से पैसा मांगब। हाँ। बतावा, सबका मेहरारू नीक नीक पहिरती हैं, नीक नीक ओढ़ती हैं, और जहाँ मन कहत बा तहाँ आवत जाती हैं। ये उछिन्नी गाड़ू अपना त जाए के हुआँ परदेस बैठी गए, और ना हमका इनके माई नीक कुछ खरीद के देती हैं, ना कुछ करती हैं। पैसा भेजी त हमरे खाता पे ना भेज पाइन, अपने माई खाता भेज दिहिन। चल थई आज इनके माई को खबर ली थी। अरे बूढ़ा, निपुरी गयू का? हाँ? अरे ए बूढ़ा, ए बूढ़ा ना माई, ई बुढ़ंची ऐसा ना जागे। अरे हे बूढ़ा, तोहरे बक्सा में का कजुइया बदमवा सब निखार लिहिन। अरे मोरी माई हो, कवन दहिजरा पूत हमार कजुइया बदमवा निखार लिहिस? अरे बूढ़ा, तोहर अखिया नाय खुलती रही, यही के मारे हम झूठे कहन है। जा भतार काटा, तू तो झूठे हमका जगाए दिहु। अरे बूढ़ा, जैसे लागत रहा कि कौनो बहुत भारी सपन में खोई रही हो। अरे दुलहिन, जब सपना देखे के उमर रही तब देखबे नाय किहन, अब यही उमर में कवन सपना देखा? अब तो बस ई एक्कै सपना बा, नाती पूता का बियाह होइ जाए, तब अपन जाई हमहू जयकुंठ का। अच्छा ए बूढ़ा, हमरा एक ठो सपना बा कि जौन तोहार बेटवा पैसवा भेजे हैं कमाई के तोहरे खतवा मा, वका दइ दिया हमका। पैसा? कवन पैसा रे दुलहिनिया? भुलाइ गई बूढ़ा, जौन तोहरे खतवा भेजे हैं, हमसे कहिन कि माई खतवा भेज दे है, माई से मांग लिहो। अच्छा अच्छा, उ पैसा? हाँ, भेजे तो बा भैया। का रे दुलहिनिया, ई बताओ, तै पैसा का करबी? कौन काम बा पैसा तहिका? अरे बूढ़ा, हमका मेकअप खरीदे के बा और सब सामान खरीदे के बा, हमरे दुनियन खर्चे बाटे। तू का करबू बुढ़ापी बेरा पैसा? देख छोटकी, तहिका कौनो भी सामान चाही, लिपस्टिक, सिंदूर, बिंदी, काजर, जवनो कुछ चाही तवन एक ठो पर्ची में लिखी दे, हम तहिका लाए के दे देबै। ते पैसा का करबी? यही बलाए दियब दुआरे बिसाती का, और यही खरीद ली। नहीं, उनके सब हमारे मन का सामान ना लेके होते, हम हियाँ ना लेबै, हम अपने जाब खरीदब। अच्छा चल ठीक बा, तो पर्ची में लिखी दे कौन कौन सामान चाही, हम जाए के ब्यूटी पार्लर से ले आउबे। कुल मिलाए के ई बतावा बूढ़ा, तू पैसा देबू कि ना देबू? हमका पैसा दे दिया, हम अपने मन का सामान खरीद लिए बस। अरे तो हमरे लगे उतना पैसा ना देहे बा जितना तू मांगत है, हैं? सीधे कहा था पैसा दे दिया बूढ़ा, नहीं पकड़ के झटवा वटवा तोहार उखाड़ी लिए, बेका बताई दिया था। हाँ? अच्छा ई बताओ छोटकी, तै छोट होई के पैसा मांगत है, सब सामान खरीदत है, अब बड़की मांगे तब वहू के दिए के परे। का करे वही मांगी है, उनका भतार कमाई के दिया था है, हमार भतार कमाई के दिया बा त हमें दिया। हमका दुनिया भर का बकवास न बतावा बूढ़ा, अब कल पैसा दे दिया, बताई दिया था। चलिन जाए हमरे लगे से, जितना ना बोलत है उतना कपारे चढ़ी जाती है। एक दाईं जब कह दिया तुमसे, जवन जवन तुमका चाही तवन तवन पर्चा में लिख दिया, हम लाई दिया भाई, तो तू पैसा पैसा मांगती है, जा ना दिया पैसा, का करबी? ना देबू बूढ़ा, तब तोहार झोंटा मोटा पे उखाड़ी लिए, बताई दिया था। उखाड़ियो हमार झोंटा भतार काटो, उखाड़ियो। दियब ना पैसा, एक्को चवन्नी ना दियब। सामान लावे खुद बताई दिया, हम लाई दियब, लेकिन पैसा ना दियब। जा बूढ़ा भतार काटो, डाए रहा कुल पैसा। अब क्यों छिन्नी गाड़ू पठाई दई है तोहरे खातम, तो बताओ। बतावा बहिनी, कहा थई बताए दे, काव लावे के बा, काव नाय, हम सब लाई दियब। तो ओका नाय बतावती हैं, पैसा मांगती हैं। आज कहिए मांगे इनका दी, बिहान का बड़कियो मांगे लागे, बड़कियो को दिए के परे पैसा। सामान कहिए तो भले लाई दियब, मुला जो कहा पैसा इनके सबका दी, तो हम कतई ना दियब, ना छोटकिन का दियब, ना बड़किन का दियब। चली पैसा दे दे इनके सबका, परकौआ कई दी, बढ़ाई दी, अपने अपने मन के घूमे। इतनी नीक औंघाई लाग रही, भतार काटी आए के जगाए दीस। जाई अब कौनो टहलिए देख ली। उनका माई हमका पैसा दिही नाय, चल थई उनके उछिन्नी गाड़ू लगे फोन लगाओ। हेलो। हाँ, अच्छा ये बतावा पहले, तू का करे अपने माई खाता में पैसा भेजा था? अरे अब अच्छा ये बतावा, तुका अपने खर्चा से मतलब बा कि माई खाता में पैसा भेजत है वैसे मतलब बा? एक बात बताई दी, हमका खर्चा बर्चा नाय चाही, हमका पूरा पैसा चाही, जितना तू कमात है सब पैसा हमका चाही। पहले ही बताओ तै, तहिका खर्चा पानी मिलत बा, जवन मांगत है तवन मिलत बा कि ना मिलत बा? हाँ, हमें मिलत बा। तब तू का परेशान है? तुका खर्चा पानी मिलत बा, जब तोहरे खर्चा भर का ना मिलत तो तू हमका बतायो फोन करके, हम तुका अलग से भेज दिया। ऊ कुल छोड़ा, हम कुछ ना जानी, हमका पूरा पैसा भेजा, हमें पूरा पैसा चाही। अरे का करबी त पूरा पैसा, हमार दिमाग खराब करत है। छिन्नी गाड़ू, तुहे ना समझ में आवत है कि ये सब चीजें हम बूढ़ा से बताए बताए मंगवाउब, हैं? हमारे खाता में पूरा पैसा भेजा और हम कुछ ना जाने। बतावा, कमात बा हमार भतार और कम बटुअर बटुअर धरे बूढ़ा, कुल पैसा हमका चाहे, बताई दिया था। अरे सुन सुन, ये ऐसा नाय करे चाही। तुहे जब खर्चा पानी मिलत बा तो काहे तू परेशान है? अब जैसे तू करती हा, तोहरी देखी देखा बड़की भौजी करे लगी है, तब का होए? घर दुआर चले? चले घर दुआर चाहे ना चले, हमसे मतलब नाय ना, हमें पूरा पैसा चाही तो चाही। अच्छा चल ठीक बाटे, अब हमार दिमाग ना खराब कर, हमका काम करे दे और जा तू काम वाम कर। कुछ ना करब, काम धंधा कुछ हम छुअब तक ना, हमारे खाता में जब तक पैसा ना आए। बतावा, पैसा भेजबा हमारे खाता में कि ना भेजबा? हाँ। अरे तही तो यही मेर कहा थे जैसे एकदम लास्ट बार बोलत है। लास्ट दाएं है ये बाऊ छिन्नी गाड़ू कि तो हमारे खाता में पैसा भेजबा और नहीं तो या तो हमहिन का लइके रहा या तो अपने माइन के साथे रहा। ए भगवान, अच्छा चल ठीक बाटे, तहिका जौन खर्चा पानी लागे तो हमसे बताए, हम तोरे खाता में भेज देब और बाकी पैसा हम लगे भेजब। खर्चा पानी हम ना जानी कुछ, हमें पूरा पैसा चाहिए, हमें पूरा पैसा मेरे खाता भेजा। हम कुछ ना जानी, हमका पूरा पैसा चाहिए, या तो तू हमहिन का लइके रहा या तो अपने माइन का लइके रहा। अरे हमें दूनो जनी साथे रहा एक बार। नहीं, या तो उनके साथे रहा या तो हमारे साथे रहा, हम और हम जानित ना कुछ। नहीं, हम हियाँ रहब ना, छोड़ छाड़ के चली जा, बता दिया था। चल ज्यादा बकवास ना कर, हम पैसा तो भेजब माइन के लगे, और तहिका खर्चा बर्चा ना मिले तब फिर हमसे शिकायत किहे, बाकी ज्यादा शिकायत हमसे करू ना, हम तहिका खूब नीक के जानी। फोन धरत है, अब जल्दी फालतू बात किहे ना। छिन्नी गाड़ू फोनवे काट दी, अब तोहरन के साथे हम रहबे ना करब। छिन्नी गाड़ू पैसा वैसा भेजबे ना करिहे हमारे खाता पर, का जानी कैसे रही। कुछ ना करब, चल थई आराम से सोब, सबेरे छिन्नी गाड़ू पैसा ना पठाइन हमारे खाता, तब देखा का करी थी। अब देखा यह कब से खेते से आए के बैठी है, कौनो पता ही नहीं ना। ये हमार बिटिया का जानी कहाँ दौड़तीन रहत है दिना भर, खेलम भिरानी रहत है। बिट्टी, ए बिट्टी, अरे ए बिट्टी। का बा माई? छोटकी, जा दिया तो खाना वाना बनाबा, कह दे अपने भौजी के लइके आवे, खा ली दुई कवर। अच्छा ठीक बा माई, बैठा, हम जात हई, कह देब लइके आइ देइहैं। अरे मोरी बहिनी, यही फरवरिया में जवन घाम होत बा, जैसे जेठ बैसाख लाग गवा हुए। अरे मोरी मैया रे। बड़की भौजी, ए बड़की भौजी, ए बड़की भौजी, उठा चला माई खाना परोस दिया। अरे बेटी, सबेरे से आज हमरे बहुत जोर बुखार बा, कौनो खाना तो बनाई दे है, मुला अब उठे की हिम्मत ही नाई ना बेटी। जा कह दिया छोटकी से परस के दई दिए। हाँ तो भौजी, फुरे तोहरे बहुत जोर बुखार बा। अच्छा ठीक बा भौजी, तू ओल्ली के आराम कइ लिया, हम जाती छोटकी भाभी से कह दिया दे देइहैं। बड़की भौजी के तबियत खराब बा, जाए देखी छोटकी भौजी का करत है। भौजी, ए छोटकी भौजी, ए भाभी, ए भाभी। का हुआ? ए भौजी, चला एम्मा खाना परस के दे दिया। रह जा भतार काटा, कैसे तू हमार नींद खराब किहू? इतना बढ़िया से सोवत रहन, आए के मारू जगाए दिहू। भाग भतार काटी, भाग, भाग। कैसन हमार नींद खराब कइ देहे तैं? कैसे तोर हिम्मत कइस हमका जगावे का? अरे भाभी, ई का करत हऊ? अरे भाभी, ना मारा, काहे हमका मारत हिया? पकड़ के हथवा हथवा ऐसे ऐंठ दिया, हमार नींद खराब करबू त बताइ दिया थई। अरे मोरी माई हो, अरे राम हो। अरे अम्मा रे। अरे भाभी, काहे मारत हऊ हमका? हरामजादा, तोहार माई खाना मांगती रही त तू नाहीं परस के दे पावती रही हो, आइ हमार नींद खराब कइ दिहू। पड़िया ऐसे होई गयो, एतनी बड़ी, खाली खाए के चार थरिया एहर वहर घूमे जाना थी, तू खाना नाहीं परस के दे सकतू अपने माई का। तू हमार माई है, का आई रही हमका जगावे? अरे भाभी, बड़की भौजी के बुखार रहा, तो मैं कही कि जा छोटकी भौजी से मांग लिया, वही मारा हमारे तोका जगावे, तो काहे तू हमका मारत हिया हा? हम तो खाली है इतना तुमसे कहने कि चला मम्मी के ताई खाना परसी दिया। अब खाना परसी के खवाई थी तोहरे कुली घरन का, भतार काटा। चलुन जाए हियाँ से, ना तो बहुत बीमार तुमका, हाँ। इतना बढ़िया से सोवती रहन, मूड खराब कर दीन हरामजादा। अरे माई रे! अरे माई रे! जा भतार काटा, जा, जा करा माई से चुंगली। तोहरे माई के हम डेराई थी ना, का उखाड़ लेइहैं तोहार माई। कब से बैठी है, खाना लइके आवे, कौनो खाना लइके आवे। एक ठो बिटिया रही, वका पठैन, उहो का जनी काव करे लाग। अरे माई रे! अरे माई रे! अरे बिटी, ई का होई गे रे तहिका, काहे तै रोवत हई? का भा तोर अखिया अखिया में कहाँ से चोटी लाग गए? अरे माई! छोटकी भौजी मारे दी हमका। मन का भतार काटा के तनी बड़ी औकात, हाँ? हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाए। अरे अम्मा, हम खाली ये इतना कहे नहीं कि भौजी चला अम्मा ताई खाना परसी दिया। ये खाता तुरंत उठ के मारे लागिन। अरे माई रे। अच्छा, तै रोवा ना, चुपाई मार। चल, यही लागे बतावत ही उनके भतार काटव के। बतावा, इतना इनके घमंड होई गए बा, इतना इनके मगर मस्ती होई गई बा। हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाइए ये, ये भतार काटा हमरे बिटिया कमा खवावती है। छटकी, ए छटकी। कहो, ई बतावा भतार काटा, काहे तू हमरे बिटिया के ऊपर हाथ उठायो, काहे तू मारे हुआ का? ए बुढ़ंचा, ज्यादा चिल्लाए ना, हमसे एका बताई दिया था। जितना नाई बोला था, उतना कपारे चढ़ी जाती है। काहे ना चिल्ला भतार काटा, हम सास हुई तोहार सास, तू ना हमार सास हुआ। ओह भतार काटा, तोहरे समझ में ना आवत, तू नंद के ऊपर हाथ उठाउबू, हमरे बिटिया तू मारबू। अरे मोरी माई हो, हमरे घर के से झगड़ा हुआ ती बाटे। जा रही जाए, एक तो हमार तबीयत खराब बा, दूसरे ये नहु सब का जनी काव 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 लगाए हैं। चली देखी त कहूँ पटकी पटका ना कैलिए सास पतोह। काहे ना मारी, काहे हमार माई हुए, अइहे हमें आर्डर लगावे, हमें आड़े ही जगावे खाना परसे के। देख लिया अम्मा, देख लिया, तोरे सामने ऐसे कहती है तो हमें आड़े मारी है ना। कहो भतार काटा, हमरे सामने तो हमरे बिटिया के ऐसे ऐसे कहती है, अब अगर हम ना रहब जौने दिन, वही दिन तू काव करबू? तोहरे सबके साथे हम रहई नाई चाहित। सीधी सी बात बा, हमार मलकाना हमें दे दिया, बस बात खत्म। कवन मलिकाना लेबू भतार काटा? अपने जीते जी चली तुहे मलिकाना दी? अरे बूढ़ा, अब तो जाए वाली है, अब का तू चाबी छल्ला लइके टहरतिया, मलकई देखावतिया है। हमार भतार कमाए कमाए दिए, और तू बटुअर बटुअर धरा, और बड़कौ के गेदहरन के शादी बियाह करे हुए हमा लगाई दिया, बिटिया के बियाह हम लगाई दिया, त का हम ऐसे ताक के रह जाई? हाँ, हाँ, तू पहिले ही कुल सोच के बैठी है। हाँ, हम मर जाब तब तू तो मलिकाना ना पाउबू। वह बड़की खड़ी बाटे, पूछ लिया, कहिया उहो हमरे बात के जवाब दिही सी, कहियो लड़ी सी झगड़ी सी? नाही अम्मा, हम तुमसे कहियो ना बाजी है यही में। ई बताओ रे बड़की, कहिया से तय आवत है, होई गए 10-15 साल। तब हमार बिटिया नाने भर के रही है तनिन बड़ी, सेवा पाती कुल तय के है। नहावती रही, धोवावती रही, बार बांधती रही, काजल लगावती रही, लेकिन कभो हाथ उठाई हूँ, मारे है कभो दू बिक छुटकुनी? नाही अम्मा, नंद हुआ, नंद के ऊपर केहू हाथ उठावत है? अरे दुलहिन, ये आए हैं एक जनी भतार काट। इनका अपने सुंदरता क बड़ा घमंड बा, बड़ा गुमान बाटे। अपने सुंदरता प मरी जाती है। इनका इतनी औकात कि हमरे बिटिया के मार के भगाए देइहैं। कहो बुढ़ंचा, जितना नाई बोलत हई ओतने। हमरे मुँहे ज्यादा लागिउ ना, नाई अबही तोहरे बिटिया खाली मारे है, अब्बे तुहू के ही झोंटा पकड़ पकड़ मारब। कल्याण चलिन जाओ हमरे सामने से, नाई अब्बे फुरा झोंटवा उखाड़ उखाड़ मारब यही। आहि रे मोरी मैया, जा भतार काटा, तोहार सास होई, ऐसे कहबू तू? सास हुआ तो सास खान रहा, ज्यादा हमार माई ना बना, ना फिर अब्बे पाई जाबू तो हो जाबू भले। अरे जा बूढ़ा, तू ऐसा ना मनबू, एका झपाटा पाई जा तब्बे भागबू। अरे मोरी माई रे, अरे भाग रे बहिनी भाग, अरे भाग चल, नहीं फुरे मार दे भतार काटी, एका कौनो विश्वास नाई ना, लाज शरम कुल धोई के पी गई बाय। आहि रे मोरी मैया, अरे ई काव करती है छोटका, ई काव करती है, सास के ऊपर तू हाथ उठाउबू? भागिन जाए मोटका हियाँ से, ना फिर अब्बे तोहरा भद्दरा उतार लिया। अरे मोरी माई रे, भाग जाई बहिनी, ना एका कौनो भरोसा नाई ना भतार काटी के। ई छोट बड़ा कुछ ना देखे, हमरे ऊपर हाथ उठाई दे भतार काटिन। सास जेठानी नंद सब जनी मिलके आई रही हमका मारे की ताई। हाँ? हमें बताई इनके सब जनी का, या तो इनके सबका घरहिन से निकाल दिया कि तो हम ही निकल जाए। चली जाब अपने नैहरे, रहिए फैलहरे भतार काटे। चली अपने माई के लगे फोन लगाई तो बताई वही लागे। हेलो, हाँ बिट्टी, का हाल चाल बा? का भा का? अब हमरे घर के बवाल बहुत ज्यादा होई गा बा अम्मा। अब हमरे बस का बाय ना, अब हम हियाँ रहब हम ना। अरे का होई गा बहिनी? अरे माई, ई जौन हमार जेठनिया बाटे, करकसेनिया, और बुढ़िया जौन बा भतार काटी, बुढ़िया, कंजूसिनिया, बुढ़ंची मारे बा हमार जीव बियाई देहे बाटे। एक्को रुपया, एक्को पैसा हमका दिया ती नहीं। आ जौन हमार नंदिया बाटे, उ चुंगुलाही, चुंगुलाही भतार काटी, चुंगुलाही, उ यहाँ के चुंगली वहाँ हरदम लगावती रहत है। अब हम हियाँ रहब ना अम्मा, हमार एकदम जीव बियाई गवा बा बस। अरे भावा, का एतना तू परेशानी है, का भा? का भा, का होए? हमार भतार कमाए कमाए पठावत बाटे, ए बुढ़ंचा कुल बटोर बटोर धई लेती है, हमका एक्को पैसा दिया थी? अब हियाँ हम रहब ना अम्मा, हम आवत हई वहीं का। अरे बहिनी, वै तोहार सास हुए, आखिर पैसा धरती है तो हमा का होएगा, तुहे खर्चा नाई दियती है? दियत तो है बुढ़ंचा खर्चा, जौन चीज हमें लागे वनसे जाई कही तब पाई। अरे सास हुए बिट्टी तोहार हुए। अच्छा ई बताओ, तोर मनसेधुआ तैका माना जानत बा कि नाई? अरे माई, मनसेधुआ हमार माना जानत बा, कौनो कमी नाई करत, वो तो पैसा भेजबे करत है बूढ़ा के लगा, लेकिन बुढ़िया कुल अपने धई लियत, हमका दियत ही नाई। मनसेधु हमरे कमी नाई ना अम्मा, जितना हम कही थी उतना रुपया में भेज दिया थे, लेकिन कुल रुपया बुढ़िया धई लिया थे। माई, अब हम इनके सबके साथे रहब ना, हम आवत हई घरे। जे बिट्टी, तुहे कवन कमी बा? खाए पिए के पावती है, नीक नीक पहिरे ओढ़े के पावती है, कवन तुहे दिक्कत बा? चुपाई मार के वहीं रहा। बुढ़ंचा, तुहू उल्टे बोलती है, हैं? हम आउब तो आउब, हम हियाँ रहब ना, बताई दियत हई। जौन हियाँ लागे हमार बियाह कई देहे है। हम आवत हई वहीं का, ई बुढ़ंची मरी जाए तब आउब, ना है अउबे ना करब एकरे हियाँ। हमें कहूँ अंते पठाई दियो, हम हियाँ ना रहब अब। अरे बहिनी, ताई काहे पगलानी है? पगलान ना है बुढ़ंचा, कल्ले फोन धरा, हम आवत हई। हाँ? रहे उछिन्नी गाड़ू, तोहार माई और तोहार भौजी, तोहार बहिन, सब जनी रहे फैलहरे। जात है अपने माई खिया चली जा, बुढ़ंचा यही मलकई लइके बैठे। हमार मनसेधू कमाए कमाए भेजे, अपने खाता बटोर बटोर धरे बुढ़ना। इनसे चली हर चीज के ताई हम पैसा मांगी। रहा बुढ़ंचा, रहा अब फैलहरे, जात है अपने नैहरे, यहाँ रहबे न करब हम। माई, ए माई, अरे माई निकल रे बहिरे। अरे बिटिया, काहे तू घर दुआर छोड़ के भाग आयु? इतना बढ़िया दुई महलिया घर दुआर तोहरे, गाड़ी घोड़ा तोहरे, तू काहे पगलाई गई है? कुल छोड़ छाड़ के भाग आयु। का थई माई, अब तू हमरे देही मागी ना लगवावा, बताई दिया थई। इतना हमार भतार कमाए, कुल कमाई बूढ़ा बटोर बटोर धरे, कौनी मेर हम हुआ रही? अरे त का भा बूढ़ा कमाई धरती है तब? तुहे खर्चा पानी मिलत आई बाटे कि तू खर्चे नाई पावती रही वापस? खाए के नाई पावती रही कि पहिरे के नाई पावती रही कि शौक सिंगार नाई पावती रही, का नाई पावती रही? मैं कुल मिलत रहा माई, हमें खाए पहिरे कौनो दिक्कत ही नाई रही, ये काम नाई कहत है, लेकिन हमारा मनसेधू पूरी कमाई काहे न हमका मिले? कमाई हमार मनसेधू बटोर बटोर धरे बूढ़ा, अब हम ओकरे खिया जाबे न करब माई। मैं ताई कहूँ अंतई लड़िका देखा, हम अंतई जाब बस। अरे बहिनी, तू का कहती यहा? हरदम हरदम नाई शादी बियाह हुआ। वकरे बुढ़ंची घरे हम जाब न माई, हम पहिले बताई दिया थई। अब करे खुए कहूँ हमें दिया के दाँत के कह दिया, और नाई कहा हम भाग जाइए पुणे। हाँ? अच्छा बहिनी, भाग के ना जायो, हमार नकिया ना कटायो। चली देखी केहू से कही थी, मिल जाए तो कह दिया, पठाई दिया कहूँ दूसरे घरे। हाँ, हमका यही रह दिया, और हमार बढ़िया कहूँ घर दुआर देखी के दूसरे खिया हमार शादी करा, हम ओकरे खिया जाब ना। अच्छा ठीक बा बहिनी, शांत होइ जा। चला बनाए है खाए वाए लिए दुई कवर, आराम करा। का बताई एकै, एकै त मति बौराइ गे बा। एतना नीक लड़िका, एतनी बढ़िया सास, नंदी, जेठानी, एतना नीक घर दुआर, सब कुछ बा, कौनो चीज के कमी नाई ना, लेकिन एकै मतिये मारी गई बा। बिहान घिर्राऊ भैया के लगे जाब, तब नहीं कहूँ लड़िका बतइहैं। घिर्राऊ भैया, ए घिर्राऊ भैया। अरे काकी, और बतावा, सब कुशल मंगल बा? अरे भैया, का कुशल मंगल रहे, फुलमतिया अपने ससुररिया से भागी आई। अब कहत बे हम हुआँ जाबे न करब। अच्छा, कौनो दिक्कत रही का? मारत वारत रहा का लड़कवा? अरे नाही भैया, उनके सब मा कौनो दिक्कत की परेशानी नाही ना, दिक्कत यही में बाटै। अच्छा। कहती रही कि कुल कमाई हमका दिए, अपने माई का ना दिए। त लड़कवा कहिस कि जबले हमार माई जिंदा है, तबले हम अपने माई का दियबै। बस भैया, यही के मारा छोड़ के भागी आई। यस नाय करे के चाही, अब महतारी हुए, जबले महतारी जिंदा है, तबले उन्हें को मान जान रखे के चाही। हाँ भैया, उहै तो बहुत समझाए, लेकिन मानती नाई ना। अब कहत बे हमार दूसर घर हेरा, हमें दूसरे घरे पठवा, ओकरे घरे हम जाबे ना करब। तो भैया, कहूँ कौनो लड़िका हुआ तो बतउत्या, अपन देख सुन के कई दी। हाँ, हाँ, काकी, लड़िका तो बा। दुइ चार दिन पहिले हमसे एक जने बातौ किहे रहे कि कहूँ लड़की वड़की हुए तो बताया। अच्छा, ई बताओ काकी, एको गेद गेदहरा तो नाय भया है? नाही भैया, वही ललकुआरी नाय है, लड़िका वड़िका नाय भवाए है। ठीक बा काकी, टेंशन ना लिया, हम शादी कराई दी थी वकै। चलो ठीक बा भैया, करवाई दिया, जाए रहे जहाँ वकै खुशी हुए वहीं रहे। तेरे पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। ओ तेरे पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। कि दुलहिन धीरे धीरे चलियो ससुरार गलिया। हो दुलहिन धीरे धीरे चलियो ससुरार गलिया। ससुरार गलिया हो गुलाब कलिया। ससुरार गलिया हो गुलाब कलिया। कि दुलहिन धीरे धीरे चलियो ससुरार गलिया। अच्छा हे अनोखे भैया, अब आपन दुलहिन लइके जा अपने घरे, और हमहू सब चली अपने घरे भैया। अरे चला चाची, तनी लड्डू वड्डू खाए आवा भीतरिया ले। अरे भैया, लड्डू वड्डू खाए अउबे करबे, मुला आज नाई, बिहान सबेरे आउब। जा अब तुहू, तहार दुलहिन जा घर मा। चला हो बहिनी, चली अपने अपने घरे। अच्छा भवा बुढ़िया नाई ना, हम तो यह चाहती रहन है कि अबकी हमार वही घरे बियाह हुए, जौने घरे बुढ़िया रहबे ना करे। हम तो बहुत खुश है कि पहिले बुढ़िया निपुरि गई बा, नहीं यहू झेले के परत हमका। अब बुढ़िया हइये नाई ना, ये नहीं यहाँ हम रहब, दोनों जने मस्त मजे से रहब, बढ़िया ऐश में जिंदगी कटे। बहुत अच्छा किहन ओके बुढ़ंची घर छोड़ि आएन। आवा चला मालकिन, चला घर मा। कोहो ई बतावा, इहे मड़इये मड़इये देखात बाटे, यही मड़इये के घर बा कि छता वत बाटे? अब जब देखत यहाँ मड़इया तो कहाँ से छत होइ जाए? इहे मड़इया बा हमरे, छतवा तो नाई ना। अरे मोरी माई हो, हम तो कहीं पक्का वक्का बना होए। चला कौनो बात ही नाई ना, छत हुए चाहे ना हुए, बुढ़िया नाई ना, यही में हमें बहुत खुशी बा। बुढ़िया नाई ना, तो जान लिया हमका सब कबूल बा। हाँ? घर दुआर तो खैर नाय बना बाय, लेकिन कौनो बात ही नाय ना, कम से कम चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, ई कुली तो खाए के मिलत है। हाँ, चाट, चाउमीन, ई ठंडा वंडा खाए पिए के मिलबे करे, कवन दिक्कत ही बा हमका। दुइये जनी हई बहिनी, जैसे सोचत रहन है कि बुढ़िया ना रहे, वैसे फुरे बुढ़िया नाई ना। हुआँ रहा तो बुढ़ंचा अपन मलकाई देखावती रही ही। अब हियाँ बा तो हमार मलकाई चले, जवन कहा बुहे वतना हुए। अउते हइये, चली घर मा जाए के बैठी जाई। पी ले पी ले ओ मोरे राजा, पी ले पी ले ओ मोरे जानी। आही रे मोरी मैया, ई तो भगवती काटा दारू हा। अरे बापा रे बापा, अब का होए? पी के एकदम टुन्न यहाँ हैया धरू, होशै हवास नाई ना जैसे। आही रे मोरी मैया, हम नाई जानत रहनी हैया काटा दारू हो शराबी हा बाय। चला कौनी बाती नाई ना, चाहे दारू पिए चाहे जवन करे, वसे हमसे कवन मतलब बा। हमका खवावत बा, पहिरावत बा, जौन जौन मांगत ही तौन तौन लाए लाए दियत बा, और हमका काव चाही बहिनी? ए, उछिन्नी गाड़ा पिए चाहे उखरी परे, बस जवन जवन हम मांगी तौन तौन हमका लाए के दे दिया करे। इतना टाइम होइगा, आज वही घर ही ना आए, आज फिर तो ना कहूँ पीवी के टुन्न होई गए। जाई देखी तो कहूँ रही है, हम तो ना गिराए हैं। अरे का हो देवर बाबू, आजकल तोहार भाव नाय मिलत बा। जब से बियाह होइगा तब से हमका भुलाइन गया। अरे नाही भौजी, ऐसन कभो होइ सकत है? हम तुहका भूल जाई? अरे भौजी, तै ऐसे काहे बोलत है? तै हमार पहले से रहे, अब हमेशा रहबी। और जवन तोहार मेहररुआ आई गई बा? अरे भौजी, मेहररुआ का मारा गोली, मेहररुआ अपनी जगह बा, तू अपनी जगह है। अरे मोरी माई हो। जौने चीज की जरूरत रहे, वका हमें तू बताए दिया कि तुरंत तोहरी ताई लाए के दियब। अरे मोरी माई हो माई, हम तो कही पियक्कड़ आई बा, ई तो उछिन्नी गाड़ा लफंगा बाय। अब हम काव करी, अब तो हम फांसी गयन। आवा उछिन्नी गाड़ू आज घरे आवा त बताई, बतावा ले, इनका भगवती माई पकड़े, उछिन्नी गाड़ू हम नाई जानत रहन यही मेर का मनई बा। हैया धरा रोज दारू पी के आवत है। एक दिन दुई दिन त बड़ा मान जान किहिन हैया काटू। चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर जौने कहत रहन तौने लाई लाई खवावत रहे। अब त उछिन्नी गाड़ा रोज दारू पी के आवत है और जैसे कुछ कही तुरंतै मारत है। अरे मोरी माई हो, अब का कही, हमार त जिंदगिया झंड होइ गए। एसे अच्छा त हमार उहे वाला रहा, कम से कम मारत गरियावत त नाई रहा, दारू शराब त नाई पियत रहा। हमार बुढ़ियो बढ़िया रही, जेठनियो बढ़िया रही, हमार नंदियो बढ़िया रही, सब ठीकै रहे, लेकिन हमहिन दुष्टी रहेन। अपनी जाति हम एतना नीक घर दुआर छोड़ के भागी आयन। अब हम काव करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। अब कवन मुँह लगाए के हुआँ लौट के जाबे करी। चलत है यनही उछिन्नी गाड़ू के भद्दारा उतारब। आइ जाए हैया धरू, आज उनका खैर नाई ना। क्या है रे, अभी तू सोई नहीं, इधर क्यों खड़ी है? तोहार नशा उतारे ताई खड़ी है उछिन्नी गाड़ू। अरे उछिन्नी गाड़ू, हम नाई जानत रहन है कि एतना पियक्कड़ तू हया और पियक्कड़ के साथे साथे एतना बड़ा लफंगो हया। औजाई भौजाई सबसे चक्कर चलत बा तोहार। हरामजादी, उल्टा बोलबी तैं? उल्टा नाई बोलत है, अपनी आँखी देखियन है। हाँ, तो देखे है तो देखे रहो, अपनी औकात मा रहो, रहे खोए रहो, नाहीं भाग जा। उछिन्नी गाड़ू, तोहका तोहार दुनिया पचहल काढ़ी, यही मेर करे हत का करे हमसे बियाहवा किहा है? रह जा हरामजादा, बहुत तोहार जबान चलत बिया। अरे माई हो, अरे बापा रे, अरे हैया काटा मार डालत बा। हरामजादा, जबान लड़ाबू हमसे? हमें उल्टा बोलबू? अरे मोरी माई हो, अरे उछिन्नी गाड़ा मारत बा। अरे राम हो, हम नाई जानत रहन एतना हरामी मनई मिल जाए। एतना नीक घर दुआर छोड़ के चली आयन, ई उछिन्नी गाड़ा हमका दरुआ सरबिया का जानी कहाँ से मिल गया। एतना नीक घर दुआर छोड़ दियन, एतना नीक सासी रही, एतनी नीक जेठानी रही, एतनी नीक नंदी रही, लेकिन केहू के हम कदर नाई किहन। आज वही सजा मिलत बा हमका। अरे मोरी माई हो, अब का करी? हाँ?